खिसही परि के बैठी है बहिनी, का बात होइ गए? बूढ़ा फिर कुछ कहिन का? बूढ़ा हरदम में बोले त करत ही बड़कई जिज्जी, जब से मझिलके जिज्जी खियाँ से मार सामान आइ गवा का करवा के, तब से जौन है ताना हरदम में सुनावा करती ही, बोला करती हमें। ऐ हमार भैवा लइके तो आवा रहे, जौन लावा रहे तौने रहे दिए तू। हम बेच के धान आपन जौन सामान पाइत, हम खरीद पाइत, तौन खरीद लेइत। न हमरे पास जौन पुरान धुरान रहा, हम आपन वही काम चलाइ लेइत। काहे का तुम लौटवा दिहू है? अब बार बार फोन करी कि हमका जौन हवे लाओ सामान दिया हुआ, त्योहारी पहुँचा हुआ है हमरे घरे। हमका शर्म लागत है बार बार कहा करत हो, जानियो। का करबो बहिनी, हमहू त अपने बापे लगे फोन करेन रहे, वही बगलिया हमरे महतारी रही, बोलती रही हमें कि कुछ न जाई, कुछ न जाई, हरदम में खर्चा लाग रहत है, ऐसा है, वैसा है। बहिनी हो का करी, कहि दिहन अपने बापे सब जस मना कही तस करिहैं, आपन जौन मन कही तौन लइहैं, मन कही न लइहैं। अब ओमहन का कहि सकित है हमहू तो। तुम्हरी खियाँ समझ में आवत है बड़कई जिज्जी, बूढ़ा के समझे के चाही कि सौतेल महतारी आए, कब्बो जिंदगी में कब्बो आनत पूछत नहीं, कौनो चीज को करत नहीं हवे, तो बुढ़ियावा के तो तना समझ है इनका चाही। हैं, अब हमरे खियाँ तना खर्चा बर्चा हवे बड़कई जिज्जी, कमाई धमाई वतना नहीं, मान ले भैवा हमार धान ले आवा रहे, हैं, नवा चाउर कहाँ बूढ़ा पात है, इधर उधर छुछुआत ही मांगत ही, धइ लेती कुटाई लेती, त का होइ जाते, वतना अपन बढ़िया चाउर नवा होइ जात, अपने घरे फरा बनावे के होइ जाते, का ऊ का जरूरत न लागी। लेकिन बुढ़ियावा का बाद खूब सामान चाही जौन है, हे नहीं त उतना हमरे न दे पइहैं भाई होरे। अब कहाँ से लइके अइहैं उतना जौन दिहैं आइके, जौन बूढ़ा खुश होइ जाए। तनी हमरे त यह डर लागत है जौन बुढ़ियावा का भूखी न रहै द्याबे, जौन हवे पठै द्याबे नैहरे। हमरे यह डर लागत है बूढ़ा कहूँ करे न बहिनी, भूखी न रहै दिए, न नैहरे न पठै दिए। कैसे भूखी न रहे दिया है बड़कई जिज्जी? कौनो बूढ़ा के हाथे में का हमार सबके भूखा पियासा? ए नहीं तो खाबे पियबे न करबे, कैसे न भूखी रहे दिया है? आ नैहरे काहे के चली जाबे? नैहरे न जाबे। जौन हवे, जौन हमरे है तौन हम पूजा पाजब। जौन है, हम तो नैहरे न जाब। कलुआ के पापा के लगे फोन करेन है, पूछेन है तो कह रहे हैं आवे का कि अइहैं करवा चौथ ले, तो आ जइहैं तब कौनो दिक्कत नहीं है फिर। तब देखी तो बूढ़ा कैसे निकारत है। हाँ, हलवाइयन का बिटिया, हे लाला लाल के माई होरी, बैठ के ही पंचायत करो, ठीक है? जौन हवे काम बूत ना करेउ, टहल एक ना करेउ, भाई खाना पानी नहीं बना है। आई बैठी है पंचायत कइ रही हो दोनों जनी। हम मना कहते बुढ़िया के पकड़ के नटिया दाबि दी, अब जिए बंद होइ जाए। हाँ, नाही तो बहुत तिकिर तिकिर रिसाई तो बोलत है, बहुत हमरे रिस लागत है, कहियो सहियम दाब दिया हम नटिया अटिया, मर जिहे छुट्टी होइ जाई। बनाइत है बूढ़ा खाना, का करी? हाथ गोड़ आपन लगाई दी, जौन लकड़ी कंडी है, जौन जलत है, वही बनाइत हवे। ए, नहीं तो कहेन एक ठो गैस कराई दिए, तब तो तुमसे भवा नहीं कि लाओ गैस कराई दी, एक ठो झट से खाना बनी जावा करे। आहाहाहा, इन्हें देख लियो, राजा के घर के बिटिया ही आई है, गैस पे खाना बनाई है। सकलिया है तुम्हारे गैस पे खाना बनावे वाली, हैं? सकलिया बा तुम्हारे गैस पे खाना बनावे वाली? ते त्योहारी का त्योहारी तो आवत नहीं हवे, दलिद्दर घर का बिटिया ही बड़ी आई है, वो बने गैस पे खाना बनाई है। ए, नहीं तो काहे बूढ़ा, जिकरे जौन हवे चारे आँखी, दुई नुकिना, दुई मुँह रहत है, तेहन गैस पे खाना बनावत है का? हमरे सकल वाली मेहररुआ खाना नहीं बनौती गैस पे? बहुत आई है, अरे नहीं लिए के न लियो, आ नैहरे को परा काहे हरदम में चली जातू हो? हे नहीं तो का सब जने एग्रीमेंट लिखा लिहे रहे का तुम्हरे बेटा के साथे बियाह कइन है तो कि जौन जरूरत है तौन हम अपने बिटिया के हरदम जरूरत पूरा करबे, बताई दियो हमका। अरे जौन जरूरत नहीं है घुंघटारा, जौन करवा का चाही सर सामान उ तो लाके दे दिए थी, फिर तुम्हार जरूरत पूरा करते हो पंचे एग्रीमेंट लिखा लिहा, औकात ही रही है एग्रीमेंट लिखावे का, हैं? भसवट रहा उनके पंचन के, एक बोरा धान पहुँचाए दिन हजार पर हमरे घरे खाए के नहीं है कौनो चीजिया, उनके धाने बगैर हमार कुल रुका हवे। हे नहीं तो अब फोन करी कि नहीं करी फोन अपने भाई लगे, लइके आई है सर सामान कि न लई है? न फोन करेन है, अ न करबै, अ न सर सामान कुछ लइके आई है। अब लाए रहे एक बोरा धान धइ ले तू, काहे के लौटारी दिहू? अब लौटारी दिहू तो लौटारी दिहू, जानियो, अब वो कुछ लइके ना आई है, अ न हम फोन करे जाबै, ई पहिले बताए दीत है। हे नहीं तो जौन उ दिन फरा खातिर, जौन चौरा खातिर छुछुआबू हो गली गली, तो कम से कम धनवा रहा आई गए कुटा ले तू थोरे के, आपन रहा भले से थोरे रहा। नहीं, घरे फरा बनाते चाउर के पिसाना तो होई जाते, तो लौटारी दिहू जाने ठासा कमाना, तो वो लिहो गवा है। अब हम फोनो न करबे, न मंगौबे करबे, जानियो। हाँ, तो नैहरे जाए के तैयार रही घुंघटारा, न भूखी प्यासी हियाँ रह जाबे, और नैहरे पठे दिया, नैहरे तुम्हरे खदेर जाबे, जाई वहीं रही जाई के आपन, ठीक है? ए बूढ़ा, अपने पाए जाबे जाना, तो न नैहरे तू पठे पैबू, और न भूखी प्यासी रहबे, ओकर रुआ की पइहो, ठीक है? तो नैहरे तो जाब नहीं, अब भूखी रहब। आ कलुआ के बापे के बलाए हैं, अइहैं वै, समझियो? और उन्हन के साथे करवा चौथ मनौबे, देखा करे वैसे तुम। देखी तो कैसे आवत है, बिना हमरे परमिशन के जन है, चला आवे, चला आवे, वहीं दे धई दिया कदम तो बताई उनका हम वही लागे फिर, बिना हमरे परमिशन के। मोटका, हे मोटका, तुम फोन करियो अपने बापे लगे कि नहीं करियो? लागी तुमका, तौन हम ले अउबे, दई जाबे, कहे हमें। तुम्हरे न घरे बूढ़ा परंपरा है कि नैहरे से पतोहन के सर सामान आवे तो पूजा पाठ करे पंचे, ठीक है? नहीं सब ससुरे में खरीद खरीद सर सामान द्यात है। तुमका खरीदे के नहीं रहा, दलिद्दरिन के घर के बिटिया तुमहू तो हुआ। जौन है नहीं करे के रहा तुमका तो अपन ये नियम लगाए दिहु है तुम। एक बात बताई दिया बूढ़ा, तुम्हरे नैहरे से केतना सामान आवत है, कब एक त्योहारी तो तुम्हरे नैहरे से नहीं आवत है, ऊका तो नहीं तुम देखतू। हमरे नैहरे के दाँती धरत है तुम घुंघटारी कलुटिया, हैं? हमरे नैहरे के जब भूखी प्यासी रहत रहिन हवे, तब एक महीना पहिलेन, एक महीना पहिलेन हमार महतारी हमरे ताईं सर सामान कुल पठाई दियात रही है, समझियो? फालतू का हमार मुँह न खोलवाई बूढ़ा, नहीं तब जान लियो ठीक न होई, बताए दीत है। ए, नहीं तो इनका महतारी रहा रही, हमरे आए तो तुम्हार महतारी रहत रही। बाप तुम्हार कब झाँके नहीं आवा कि बिटिया हमार जियत है कि मरत है। बपौ तो रहा, मान लिया अब 2 साल से नहीं है महतारी बाप तुम्हार, नहीं सभे रहे हमें। और एक त्योहारिक त्योहार तो नहीं आवा है, का करवे करवा पहुँचावत रही, सामान पहुँचावत रही। और होली, दिवाली, पंचमी, ई का कुल का त्योहारी कहीं नहीं आवत रहा। आ बूढ़ा बताई दियो। रक्षाबंधन का काहे नहीं आवत रहा? न कबो नैहरे तुम जात हो। का बात है बूढ़ा? बड़ा धन्ना सेठ घर का बिटिया रही हो ना, तो तुम्हरे नैहरे से काहे नहीं आवत कौनो चीजिया? छोटकी, ई तुम का बोलत हो? हाँ, नहीं तो चुप रहा छोटकी, ई का कुल नहीं बोला जात है। ए, बोली लिया दिया इनका, बोली लिया दिया नानी का। बस दुइ चार रोज और, आज जौन हवे 7 तारीख होई न गा हवे, दुइ रोज और, दुइ रोज और रह लिया नानी, देखो इनका भगाइत है यहाँ से। दुइ रोज और इंतजार कर ले ना आवे सर सामान, देखो भगाइत है इनका कि नहीं भगाइत है यहाँ से हम। जाबे कहूँ न बूढ़ा, जौन मन कहे तौन तुम कइ लिहो, देख लिहो। यहीं रहब, यहीं। अब भूखी प्यासी रहब, यहीं अपने मर्दे साथे करवा चौथ मनाइब। जौन मन नहीं तौन तुम कइ लिहो। देखित है तुम का कइ पौतू हो। करे मुँहे लागे लायक नहीं है। हमरे नैहरवा तक पहुँच गई। हमरी दुइ पतोह और हैं, कब्बो हमसे जबान नहीं हुमासी। उनके सबके हिम्मत नहीं भवा कि हमसे जबान हुमासी लिए। आ इनका देख लिए घुंघटारा का, इनका रहि जाए बताइत है, इनका सारी ऐंठ निकाल लीत है हम। हे नहीं तो। आ गिल ही बूढ़ा, इनके नैहरे पहुँच गए, बजुरते भागी टिनटिनाई के। हे नहीं तो आवत ही दूसरे के नैहरे के बहुत तांदी दियत ही। उनके नैहरे से ई आवा, उनके नैहरे से ऊ आवा है। अरे आवा है, पहले तुम आपन नैहरे देख लियो, हमरे नैहरे पे जाती हैं हरदम में। आओ बूढ़ा, तुमका हमहीं सीधा करबे अब। तुमका यह मेर नहीं बोले के रहा छोटकी, का करे के जौन हवे बोले लागी, यह मेरो करे लागी। ए बड़कई जिज्जी, ई तिनके मनई ना, जौन है ऐसे बतिया समझत, ऐसे भाषा, जे जौन भाषा समझे ना, उका वही भाषा में बात करे के चाही। हे नहीं तो सीधे मुँह कुत्ता चाट के चला जात है, समझियो? जतने सीधी बनी रही है ना, वतने सब ओकरा करे। हे नहीं तो हरदम में त्योहारी, त्योहारी। हे अपने नैहरे से नहीं आवत, उका नहीं देखती हमें। जब से हमान कब्बो नहीं देखे नैहरे गई हो, झूठे नावा न लिहन हुई है, फोनो फाना नहीं आवत है। ओके बदिया हमरे सबके नैहरे पे जाती हैं। अरे छोटकी, लेकिन बूढ़ा का जवाब नहीं दिए का रहा है। शिकायत कइ दिहे से पंचन से, जनते है बहिनी, कौन मेरे पंचे हमें। ए मझिलकी जिज्जी, कइ दिया है तो कइ दिया, हम का डराई थे का कि कुछ गलत बोले हैं, बताइ दियो हमका। ए नहीं तो होइहैं जौन मन कही तौन होइहैं। का हम केहू डराई तो नहीं है, जब गलत बोलबे नहीं बहन तो हमका डर कौन है? का करी भैया हो रे, बिटिया हमार फोन करे रही, बगोहरउबे मलकिन का जैसे नाव लियाबे कि मोटकी बिटिया फोन करे रही हवई, करवा के सामान पहुँचावे के चाही, तैसे अब्बे भड़क जाई, लेकिन अब बिना कह्यो नहीं चलत है, जौन है कुछ न कुछ तो पहुँचावे के परबे करी। मलकिन, ए मलकिन, मलकिन। का है बुढ़ऊ? हैं? का है मार चिल्लाए डारत है? अब का घटि गवा है बताओ हमका तुम? अरे मलकिन, घटि नहीं गवा कुछ। हम कहत रहिन ना कि मोटकी बिटिया के यहाँ से फोन आवा रहा है, बिटिया फोन करे रही हवे, उका जौन है करवा के सब सामान पहुँचावे के रहा है, तो अपन कुल व्यवस्था कइ देतू, ले जाई, दे आइत जाए के। आइ गे फोन तुम्हरे बिटिया के, हैं? हमरे बिटिया के तो कदई तुम्हरे मुँह से नहीं निकरा कि लइ जाई, दे आई जाए के करवा के सामान वामान। हैं, भाई हम अपने बिटिया के व्यवस्था करी थे, ठीक है? अब उतना रुपया उपया नहीं है कि फालतू जौन हवे चलब करवा के सामान दियो। बियार बियार की करे हियाँ जाता है करवा के सामान आई, पहली दई रहा, दई दीनी गया रहा, हरदम में को थोड़ा को लेके जाता है। अब अपना खरीदे पूजे पाठे आपन, जौन मन कहे तौन करे, हर दई को लेके जात नहीं है, इसको करे जाता है हरदम में। वो बतिया तुम्हार सही है मलकिन, लेकिन अब जौन हवे उनके खियाँ का परंपरा बहाए हवे कि नैहरन से आवे के चाही सर सामान कुल, तो अपन दे देतू, ले जाई, दे आइत जाई के। के हियाँ जौन परंपरा है ना, तौन वो अपन परंपरा चलावै। हमरे इतना नहीं है, एक ठो धोती है, और वही में जौन हवे 51 रुपया धई दिहन है अपन, समझो? ले जाए के दे आओ जाई के, मन कहे तो ना, मन कहे तो रहै दियो, इससे ज्यादा ना कुछ कह पउबै। अबहीं हम अपने बिटिया के तो कौनो सामान पहुँचाइन देबै, जानियो। ठीक है मलकिन, वही दे दिहो, लइ जाब, दे उबे जाए धोतिये आपन एक ठो, और का बताई अब। जैसे कौनो त्योहार आई तैसे मोटका भैंसिया फोन कई के हियाँ वो कई जाए लागत, दिमाग एकदम से खराब कई दियत। हाँ भाई, दुइ रोज बचा, हमरे अपने बिटिया के नहीं पहुँचाए पावा है भाई, पूरा इंतजाम नहीं कर पावा है। चाउर कुटाए के रखेन 50 किलो, और उड़द के दाल मंगायन 10 किलो, और कुल साड़ी सूबा उनके पूरे परिवार के ताई मंगायन, कुल सिंगार के सामान मंगायन बहिनी। अब एक ठो सोना चांदी कुछ लइके दे दे बिटिया आए हैं, नहीं तो नहीं ससुरे में ताना बोली सुने के पाए उ, जौन हमें हरदम में देवराना जेठाना में है, इनके मोटका के ठसका नहीं वरात है। लइ जाए मन कहे, मन कहे ना लइ जाए, एक ठो धोती लाग धई दिहन मोटको खातिर। देखत ह भैया हो रे, अरे हम नहीं कहित हवे कि बहुत, जतना तुम बिटिया के अपने दिए तू हो उतना हमरे बिटिया के दियो, लेकिन ओके आधा तो दे, जौन जरूरत है तौन दे दियो। अब बताओ का करी, एक ठो धोती लइके जाए, क्या ठो रुपया वहीं धई दिया है। बूढ़ा इनके भैया मोटकी के हट्टियाँ थोड़े बोली दियात है, बेइज्जती करवावे के ताईं ये पठे दियात, ना जाबे तो बिटिया हमार सुने के पाई जिंदगी भर के। का करी, कुछ समझन में नहीं आवत है। नहीं तो अपने पास रुपया पैसा हुए तब खरीद के ले जाई, दे दी जाए बहिरन ते। अबे पर रुपया पैसा नहीं उतना रहा, तब जाए लागब तो 50 रुपया दी खाली बस, कि भाड़ा जवाई अवाई होई जाए, बस बात खत्म होई जाए। जाई जौन लाई हुए तौन ले जाई, दे आई जाए के का बताई, अब बेइज्जती करा आई जाए एक दाई और आपन। समधिन, करवा का सामान लावा है। ई झुआरा में कौन करवा का सामान ये लइके आवा है? दादा हो दादा। का भाई लावा है समधी? इतना बड़ा झोरा लइके गरुआते चला आवा हमार तुम। हाँ, इतना बड़ा झोरा लावे कौन जरूरत रहा है? इतना गरुआते आवे कौन जरूरत रहा? का भाई लइके आए हो बताओ तुम हम कई महान? मोटका बिटिया खातिर एक ठो धोती है और 51 रुपया है महान। अरे दादा हो दादा, अतना सामान लावे कौन जरूरत रहा समधी, मार गरुआ चलावा हो। अरे मोरी मैया रे मैया, कहाँ धरब ई का कुल हम? आय, ये काम करो ना, आपन बिटिया लिहे जाओ, और जौन सामानवा लइके आए हो, यह लइके चला जाओ, जाओ। हमका नाहीं चाहिए इतना सामान, हमरे घरे ठौरे नहीं है धरे का, और ना हमरे घरे जगह ही है तुम्हार बिटिया रखे का, ठीक है? तो ले जा, ले। हे समधिन, जानत ह हमरे घर के हाल, का करी, जौन हवे, जौन लइके हैं तौन ले लियो समधिन। अब बिटिया कैसे लइके जाए पउबे हम? बिटिया तो तुम्हरे घर के पतुआ होई गए है समधिन, अब नीके बेकारे आपन करे के चाहित है समधिन, ये मेर न करो। हाँ, तो तुम चाहत तुम्हारी बिटिया हियाँ हँसी खुशी से रहे, तो ई सामान लइके जाओ और ढंग से लइके आयो करवा का सामान, ठीक है? तब तो तुम्हारी बिटिया हियाँ में 2 दिन टाइम है, ला सकत हो तुम, और जो नहीं लइके आई हो तो आपन बिटिया लइके जाओ। समधिन, ऐसन ना करो, इससे ज्यादा हम ना दे पउबे समधिन। का करी, कुल जानत हो, एकर सगी महतारी ना, सौतेल महतारी आए, वो और इससे ज्यादा सामान ना दे समधिन, तो हम काहे को वादा करी झूठे? हे समधिन, माफ कइ दियो। ए बप्पा, रो ना, हम जानित है कुल चीजिया, हम कहा नहीं रहन, लेकिन हमारे घर का रीति रिवाज जौन है, का करी? अम्मा हमरे कौन मेहरो करती हैं, हमरे मेहरारू के सथमा। कब्बा तक का मोटकी हमसे फोने बतइबो नहीं भाई कि इतना इतना तकलीफ में रहत है उ। हाँ, नहीं तो। मोटकी, ए मोटकी। अरे बेटवा, तुम पंचे हियाँ? हाँ अम्मा, हम पंचे हियाँ। ना आए होए तो पता न चलत जौन हवे कि का होई रहा ये घर मा। का अम्मा, ई का करत ह तुम? आई हमरे मेहरारू का हियाँ से निकारत हो, कहाँ जाई? ओके ससुरे का, नैहरे का हाल कुल जानत ह तुम, तब्बो जौन है यह मेर तुम करत हो, जौन लइके आए तौन लइ लियो, सुबसाई तो होई गए, और का जरूरत है बताई दियो हमका? हैं, तुम्हरे घर का रीति रिवाज परंपरा जरूरी नहीं है सब निभाई लिए, समझे? उनके जौन औकात रहा, जौन उ रहा तौन लइके आए, अब वो और ना लाई पइहैं, ना दिया है वह, समझे? हम तो कहित वहाँ ना दिए तब्बो नहीं कौनो उ हवे, ठीक है? और ज्यादा दिक्कत हुआ तो कहा हम आपन मेहरारू लइके चला जाई अम्मा, हमका कौनो दिक्कत नहीं है अपने मेहरारू से, ठीक? हमार मेहरारू हमारे लिए बहुत है, हमका कौनो चीज ओकरे नैहरे से नहीं चाहिए अब। का भरे कलुआ के माई, तो एका का होई गवा है? हमका का होई गवा है? जौन बड़कई जिज्जी के साथे होत है, वह हमरे साथे हुए वाला हवे, और हमका का होई गवा है? हे नहीं तो मैं तुम्हरे कहत नहीं निकल जाओ, या तो अपने भाई से कह दियो लइके आवे, जौन हवे करवा का सर सामान कुल लइके आवे। ब्यार ब्यार हम ना कह पउबे बूढ़ा से, हम कहत ही रहिन हवे। आए रे हमरे भैया, एक बोरा धान लइके आवा रहे, तन बूढ़ा लौटार दिन वैसे, न पानी पिए दिन, न खाना खाए दिन, हमरे भाई के वैसे लौटार दिन रहे। ई का हम सुनित है अम्मा? कलुआ का मम्मी का कहत है? हाँ, ई सही है? हाँ, बताओ, तुम्हरे मुहारे को आई जाए, तुम उका पानी दाना ना पूछिहा, उका वैसे लौटार दिहा, तुम्हरे मन के सामान लइके जना आई तो। हाँ, जौन रहा तौन लइके आवा रहा है, आपन धैले तू, आपन पानी दाना पियो तू, खाते पीते जाते, आपन ई कुल का कइ रही हो तुम अम्मा? अपने घर का रीति रिवाज परंपरा तूर दे भैया। हाँ, ना हियाँ रहे दिहैं तो हम अपने साथे लइके चला जाब बम्बई, लेकिन हम तुम्हरे साथे ना पठउबे उनका, समझे? हम शादी कइके लइके आए हैं, वैसे तो आई नहीं है हमरे हियाँ, जब मन कहे तब उनका हम भगाई दी हियाँ से। तो तुम रोवो ना, अपन तुम जाओ, जौन हवे अपन काम करो जाइके, इनके हमरे माई के उम्हन ना परो तुम, जौन लाए हो सामान तो उन्हें धई दे झोरा में। बहुत बहुत धन्यवाद बेटवा तुम्हार, जौन हमरे ऊपर से बोझ हटाई दिहो। ठीक है बेटवा, जाइत है, अब हमका कौनो टेंशन नहीं है कि हमार बिटिया दुख मा रहे कि उम्हन रहे। तुम साथे हो तो हमरे बिटिया कौनो तकलीफ न होए। जा बुढ़ऊ जाओ, आइ के हमार बेटवा ना बच गयो तुम आज, लेकिन ई ना सोचे कि तुम्हार बिटिया हियाँ राज करे राज, ओकर राज ना करे दिया। अब कतने दिन बेटौने रहिहैं, ओके बदिया तो अइहैं हमरे हाथे मा ये मोटका ना। ए जी, चलो पहले आवत गा जुरते ओकर ना हाथ पैर मुँह धो लियो, चलो पानी दाना पी लियो चल के, जौन है हरदम जुरते नहीं झगड़ा लड़ाई करे के चाही।